हे छोटका, एक बात कान खोल के सुन लिहू, हमरे घरे में आपन मनमानी ना चले। जवन लइके आइके धरे है, उहे बनवत खात जा, जानेउ। और पिटिर पिटिर केहू जनी ना किहू हमसे, जेके देखा होइया के जबान लड़इबे हमसे। वे बड़कौ हैं, उनके बोले की हिम्मत नाहीं परत है। ए, हम का करे सासू अम्मा, हम तो कुछ नाहीं बोले हैं, जिज्जिए कहिन है कि आज नमूना भात बन जाए। बड़ी आए है नमूना भात खाए, नमूना भात। नमूना भात का सपना ना देखा, इतनी सस्ती नाहीं बाटे मटर वटर कि हम नमूना भात खियाइब तोहरे सबका। खात जाउ जवन लाए है आलू गोभी। ठीक बा अम्मा, जवन कहबू उहे बने। का हमरे सभे अपने मन से बनाई देबे? नमूना भात खइहें, नमूना भात। ए, कमाए कमाए देहे बाटेन इनके सबके भतार, न लाए लाए उल्टे हैं, नमूना भात खइहें। दोनों जनी वैसे हैं, एक्कै जनी ना, दोनों जनी। हैं बहनी, हम तो सोचत रहे कि छोटका वही है, का पता हमरे कैटेगरी के मिले, लेकिन छोटका तो औरे आकाशे चढ़ी हैं। धरा सेज के धरा बूढ़ा, तोहरे मरद की ना किया परे ना सरू तबे कहो, तो ऐसन गन्हाबू न जब मरे लगू तोहका केहू होबो न करे। हैं बहनी, तोहरेन सभे बतावा, जब होए अपने मनमानी करिहें, अतरे दिन इनके खिचड़ी बना रहे, खिचड़ी बना रहे, और एक आध दिन जब खिचड़ी से पेट भर जाए, तो काव कहिए, "वह आलू गोभी खा।" बस वह एक चीज, आलू गोभी खिचड़ी, आलू गोभी खिचड़ी। और बहनी, न कहा के सोझे दाल खाए के मिले, न कौनो और चीज खाए के मिले, कुछ नाहीं खाए के मिलत। धइ लेइहें बूढ़ा, लइके चली जइहें। गेन्हाई जइहें, गेन्हाई, हम बताई देथिन, न सरी जइहें, न तबे कहीं। का हो बहनी छोटका, केका इतना गुस्सानी हो, सर जइहें, गेन्हाई जइहें? ए, वनहिन बूढ़ा हइन जिज्जी, और केका गुस्सा आवे? जाना तो काव कहत हिन, कहत हिन हमरे घर में आपन वाली न चले, जवन हम कहि देब उहे बनवत चुरवत जा। ए, कहे दे तू बहनी, उन्हीं वाली चले, उनका कहे दा। बे देखा चलत हई बनइत है। नहीं जिज्जी, कहे हैं आपन वाली करत जाबू ना, फिर जान लेत जाऊ। एक ताई जिज्जी हमरे बहुत गुस्सा लाग गया। जाए दा हे बहिनी, बूढ़ पुरनिया हई, बोला ना जनबे करत हऊ, अपने ताई ना सिरजत हऊ, जवन सिरजत बनवत हई तवन हमहिन तोहिन लेब, ऐ काव करिहें, ऐ जवन बनत बा तवने ओनहु खात हई, ई तो बाय ना कि अपने ताई कौनो अच्छा चीज बनवावत ही। जाए दा, इतना गुस्सा ना कई जात। हम्मे देखा थू बहिनी, इतना दिन आवत जात है कि कहियो गुस्सा आने ना, ऐ धरा सिरजत हऊ सिरजा। तो चला बनाए ला जिज्जी, जवन कहे ही बनाए ला। हाँ, आवा बहिनी, आवा, जल्दी से बन जाए। पिया मन उबियाने अलुइया से, पिया मन उबियाने अलुइया से, जाई बजरिया से कटहर ले आवा, जाई बजरिया से कटहर ले आवा, पिया ओका कटवा ससुइया से, पिया ओका कटवा ससुइया से, पिया मन उबियाने अलुइया से, पिया मन उबियाने अलुइया से। काटी धोई के सासु धई देइहें, काटी धोई के सासु धई देइहें, पिया, पिया मसाला पिसावा जेठनिया से, पिया मसाला पिसावा जेठनिया से, पिया मन उबियाने अलुइया से। आवा हरामजादो, आवा, अब्बे हम करवाइत है ससुइया से। बे तहार जीव उबियान बा अलुइया से। हरामजादो, कटहर खइहें, कटहर यस मुँह लेहे। चुप रहा बेटवा, अबहिन और सुनि ल्या उनका। धमकत बा आज हमरो मुड़वा, धमकत बा आज हमरो मुड़वा, पिया खाना बनवावा ननदिया से, पिया खाना बनवावा ननदिया से, पिया जीव उबियाने अलुइया से, पिया जीव उबियाने अलुइया से। ओ पिया जीव उबियाने अलुइया से, जाई बजरिया से कटहर ले आवा, पिया जीव उबियाने अलुइया से। बस, बस, अब बहुत होइ गए। अब तहार ससुइया ननदिया कई देइहें और तू खाई लहू बैठ के। ई गाना है बूढ़ा, गाना, ई नाची ओची के आदमी गावत है। ई तो हमरे ऐसे याद आई के गावे लागे। तोहरे सबहन का कहियो कहे है कुछ करे क्या? नहीं, हट के चली जाऊ अब जानो, बड़ी आए हो कटहर खाए वाली। हे जी, काहे इतना गुस्सा करत है? हम नाई कहत है कटहरियो चीनी लेके हम्मे ताई आवा, ये तो गाना रहन है। रह दे बेटवा, रह दे, इनके मुँहे लागे लायक नाई बा, जाने। जैसन ये हैं वैसन एक जनी और आए हैं। का रे दलिद्रहवा क बिटिवा, अबहिन हम कहे है कि आलू गोभी के तरकारी बने, भात बने और कुछ बने ना। अब के तहिका कहे है कि पूड़ी छाने के, पूड़ी छाने ही भतरा काटो, पूड़ी छान छान पकौड़ा बनाए बनाए खाई जात बा। हमार एक बात नाई चलत बा, तको गाना गावत हैं। अहे बूढ़ा, वो तोहर नतीवा नंगान रहा, काहे पूड़ी खाब, पूड़ी खाब, 2 दिन से पूड़ी पूड़ी करत रहा है, वही झिनकुआ ताई छाने है। नतीवा हो चाहे नतिनिया होए, हमरे घरे में हमार इजाजत चलत, दूसरे के नाई। बनाई ले जा बूढ़ा, बनाई ले जा आज के बाद। अब आज के बाद ना हमहीं नहीं आइब, ना छोटके अइहैं। तोरे सबका लड़के के पेट काटे में का जनी काव मिलत बा। अरे हमरे सबके पेट काटत काटत छोट छोट लड़कियों के पेट काट जात बा। हाँ बहिनी लोग, इनके सबके देख लिया, परा रहे ही, बनवे खाए बिहान से। तो चली गइन माई, देखत हो कैसे मुँह बनाए के निकरी। जा तो, जा तो बेटवा, हमें डर नाई परी बा केहू का। मनवा रख ले बाटे कौनो होए बताई द बलमा, हे बताई द बलमा, हे बताई द बलमा। मनवा रख ले बाटे कौनो हे बताई द बलमा। हे ये जिज्जी, तू हियाँ आए के बैठी हऊ और तोहके हम खनवा के लगा हेरत रहेन। ए, का करी बहिनी, जनबे करत हू बूढ़ा के। ए, उहे पूड़ी छान देहे और देखत हू चार ठो पकौड़ी छाने रहे, कढ़ी बनाए देहे। ए बहिनी, वही ताई बूढ़ा ओनहू दोनों जने जवन मेर, हम के जा, अपनी बनवत खात जाए अब। तो भाग के चली आए बहिनी, अपन बनवत खात जाए, चाहे मरत जाए, हमसे नाय मतलब बा। अब जिज्जी जात है, जात है यही लागे, वो जानत हिन कि हम्मे सब डेरात बा, हम डेराब ना, हमहू दहेज लइके आ है, दहेज, ऐसे नाय छूछे चली आए है हाथ झुलावत। हे बहिनी, तू लइके आए हो, बोल पइबू, हम तो बहिनी कुछ नाय लइके आए, हमार बाप खाली 10,000 रुपया देहे रहे और कुछ ना, एक नाते बहिनी हम कुछ नाय बोलित। हम तो बोलब हो जिज्जी, हम बोलब। गए हमरे छोटकी, तनक के गए जाई, हमहू नाय ते अब्बे कहूँ अंटे संट बोल दे। कहाँ रह गई छोटकी, अबहिन तो पहुँची नाय। हमें लागत वहीं बहरवे त नाय भिड़ गई बूढ़ा से, आज गुस्सान ब्याव केहू के ना सुने। कहाँ गइन बूढ़ा, कहाँ गइन? बुलाओ तो जिज्जी तनकी। जाए दहे, नहीं कुछ कहे के नाय चाही जानू, जाए दा। जाए त ना देब हो जिज्जी, जाए त ना देब। तू छोड़ा, हम ना छोड़ब। बगल हो तनकी जिज्जी त, हम बुलाई थे, देखी त कहाँ हई वे। हे बूढ़ा, बड़ी भलहउत निकरा, निकरा देखी त आज तू काव कहत हो। काव है रे, काव है हलवाइवा के बिटिवा, बहुत तपी आए है। हे बूढ़ा, बस भलाई यहीं पर जबान संभार के बोलू, नाहीं तो पकड़ के जिभिया खींच लेबे का जान लेबू। अब हम्मे हलवाइवा के और दलिद्दरहवा के बिटिवा ना बनायू। हमार बाप उतना देहे बाय, जानू, तब हम आए है, तब बोलत है। और तोरे हियाँ नोन भात खाए के हम ना रह पाई। दे दे, जितना हमार बाप देहे कुल दे दे, हम जाब अपने नैहरे रहब, जानू। तोरे घरे हमें रहे के कौनो शौक नाहीं परी ब्या। हे छोटका, रहे दे बहनी, रहे दे। नाहीं जिज्जी, अब आज तो तू बोलू ना, अब आज बस फैसला होई के रहे। ये हमार दई दे जितना हमार बाप देहे बा, हम अपन जाब, चाहे नैहरे में रहब, चाहे जवन करब, लेकिन हम इनके किया भूल के कदम ना धरब। हे दुलहिन, ना जानत रहे बहिनी, ना जानत रहे तो यही ताई घर दुआर छोड़े लगबू। ए बहिनी, बहिनी, एक कुल ना करा, जवन तोहरे सबके मन कहे तवन बनवा खाब, आज के बाद हम कुछ ना रोकब बहिनी, कुछ ना रोकब। अब रही तोहका पैसा के भूख तो पैसो तोहार दई देब, लेकिन बहिनी हमार घर छोड़ के ना जा, चली जाबू बहिनी, रान परोस काव कहिए, आरी बगल वाले ये कहिए कि पतोहियन के पेट काटत रही बुढ़िया। आरी बगली ये सब कहिए दुलहिन, सब कहिए कि बुढ़िया पतोहियन के पेट काटत रही, एक नाते पतोहिया भाग गए रिसियाई के। ऐसन गलती ना करा दुलहिन। यह तो जब हम पहले कहत रहे, तब तो तामस देखावत रहू है, आज का होइया? हमें अपने गलती के एहसास होइगे दुलहिन, एहसास होइगे दुलहिन, अब ऐसन कहियो ना करब, ऐसन कहियो ना करब अब। अब केहू के पेट ना काटब, एक ठो हमरे नीन भरे के नाती बा, ओहू के पेट काटी था। हे छोटका, माफ कइ दा बहिनी, माफ कइ दा जानू। देखत हो, सास होई के तोहरे सामने रोवत ही। हाँ तो बूढ़ा, अब जान लियो, अब आज के बाद अगर फिर कुछ कहू, तो फिर घर छोड़ के हमहू चले जाब, जिज्जियो चले जइहें। अब कुछ न कहब दुलहिन, कुछ न कहब कहियो। वीडियो कैसे लाग भैया बाबू बहनी लोग, कमेंट करके जरूर बताया। और अपन अपन राय जरूर दिया कि कैसे वीडियो आगे देखब तोहरे लोग पसंद करत है। और हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर अपन प्यार और दुलार ऐसे बनाए रहा। धन्यवाद।